ए बड़ी बहू, बड़ी बहू, छोटी बहू के तनका समझाइ देउ कि आज उनसे कुछ गाना गवाई जाई। काहे आज गाना का रस्म है, जब नई दुलहिनी आवत ही तो उन्हें जैसे रसोई छुआई जात है, बाकी नया नया चीज सब छुआई जात है, वैसे आज गाना बजाना होई। तनके कह देउ ठीक ठाक से तैयार होइ जइहैं और गाना वाना अच्छे से गइहैं। हमहू रहब और दुइ एक औरतें अइहैं आजू बाजू वाली, उन्हों लोग का बुलाए लियो, ठीक बा? ठीक बा अम्मा, हम समझाइ देब। कब बुलाए हो? केतना जून? अरे अब्बे अउती हुइहैं, कहे रहे दोपहर तक चली आओ सब खाए पी के। तो तनका नीचे तो होता तो खाली टाइम में अब ठीक रही, अब नाहीं तो तोरे पापा और सब जने ड्यूटी जात जइहैं तो हंसा में ठीक नाहीं लागत ना, ना संझा ना सवेरे, उनका दोपहर टाइम ज्यादा ठीक बा। उनसे कह दियो तनका तैयारो ठीक से होइ जइहैं। हाँ मम्मी, मैं सुन रही हूँ। मैं रेडी तो होके बैठी ही हूँ। गाना भी मुझे इतना तो आता नहीं, लेकिन एक दो आता है तो मैं सुना दूँगी सब। हाँ छोटका, तनके नीक नीक गाय वाय नाई, जौन है बगलिया वाली, वो बड़ी पंचायती ही है, जाए के कहिहैं फलाने के देवरनिया, फलाने के पतोहिया ऐसे गाइस, ओकरे गवहू नाई आवत, मतलब इतना बेइज्जती करत ही बहिनी कि हम का बताई। तो तनके यह बात एक ध्यान रखियो, अम्मा के नकिया ख्याल कियो। क्यों, मम्मी की नाक को क्या हो गया है? मैं उनके नाक को क्या करूँगी? अरे जा ए बहिनी, नकिया के मतलब होता उनके इज्जतिया के ख्याल रखियो। तू जैसी हो। ठीक बा, अच्छा आओ, बैठत जाओ, देखो लोग आवत होइहैं। ठीक है भाई, सब जनी इकट्ठा होके ठीक से इन्हें बैठाओ, हम देखित है आवत ही सब जनी। आओ बहिनी, बैठत जा, अभी हमहू बैठे, हम कहें सब जनी बैठे, आप लोग सब हो बैठ जात जा, तब हमार दुलहिन सुनइहैं कुछ गाना। अरे नाई बहिनी, नीक नाई लागत, आप लोग नीचे बैठो, हमरे लोगन सोफा में नाई बैठब, सब ही नीचे बैठो, ठीक बा। दुलहिन के गाना बड़ा ध्यान से सुने के बा। देखी भाई, तोहार पतोह केतना नीक गावत बजावत है, कौने गुणी संस्कारी बा तोहार पतोह। ठीक बा भौजी, ई नीचे में ठीक बा, ऐसे नीचे हम बैठ ना पाई, थोड़ा हम बैठन तकलीफ होता, लेकिन कौनो बात, जब सब नीचे में बैठे तो हम बैठ जा। गाओ दुलहिन, आई है सब है, अब तो शुरू करो। घरही मा तीरथ बनाई, मंदिर हम काहे क जाई। घरही मा तीरथ बनाई, मंदिर हम काहे क जाई। घर के देवता बोले और डोले, घर के देवता बोले और डोले। घरही मा मंदिर बनाई, मंदिर हम काहे क जाई। बहरे के देवता बोले न डोले, कावन के आस लगाई, मंदिर हम काहे क जाई। छूटा जनकपुर राज अवधपुर नीक न लागे। छूटा जनकपुर राज अवधपुर नीक न लागे। राजा जनक यस बपई जे छूटे, राजा जनक यस बपई जे छूटी, छूटी सुनैना महतारी, अवधपुर नीकौ न लागे। छूटा जनकपुर राज अवधपुर नीकौ न लागे। छूट गईल नैहर नगरिया हो, अब कबले लौटब। छूट गईल नैहर नगरिया हो, अब कबले लौट। सभवा बैठी मोरे बपई जे छुटी गई, सभवा बैठी मोरे बपई जे छुटी गई, छुटी गई मोरी महतारी, छुटी गई मोरी महतारी। छुटि गई नैहर नगरिया, अब कबले लौटब। छूटि गईल नैहर नगरिया हो, अब कबले लौटब। रसोइया बैठी मोरी भौजी जी छुटि गई, छुटि गई। अरे छुटि गईल मोर बीरन भैया, अब कबले लौटब। छूटि गईल नैहर नगरिया हो, अब कबले लौटब। सब संगवा खेलत मोरी बहिनी जी छुटि गई, संगवा खेलत मोरी बहिनी जी छुटि गई, गलिया घूमत मोरी सखिया, गलिया घूमत मोरी सखिया, अब कबले लौटबे। छूटि गईल नैहर नगरिया हो, अब कबले लौटबे। जा बहिनी, तू तो पूरा हमरे नैहरे के याद देवाए दिहू। हमार आंसू रुके के नाव नाई लेत बा। तोहार पतोह जवन गाना गाइस बहिनी मोटका। हमार देवरानी अस गाना गाई कि हमें आपन दिन याद आवे लाग, जब हम आए रहन आपन माई दादा के छोड़ के। बहुत दुख भय रहा, बहुत दुख भय रहा। हमार देवरान आज उ कुल हमें याद देवाए दी।